ए, इधर आओ। इस गाँव पे रहते हो? हाँ, हाँ, यही गाँव में रहते, लेकिन आप के हो? हम नेकपाल हैं। नेकपाल हो? हाँ। तब बतावा जाए कमवा साहब। काम ऐसा है, ये नहर खुदेगा, ये पूरा गाँव खाली करवा दो। ई गौवा में की? हाँ, गाँव में से। अरे धसावत हो गौवा? गौवा धसी नाहीं, ऊँच नाहीं कइ दिए, बिहरिया वहरिया दोनों एरिया में मेढ़ी नाहीं रही। भुसकाट थोड़ा सड़किया किनरवा कइ दीन जाए। नहीं, किनारे नहीं, किनारे रही तो क्यों आवाजाही रही, तो वहाँ से पानी पी लिया। और गाँव में की जाई तो निगरानी रही, ठीक है? ई के हुए? ये चपराहा राशि है। चपराहा राशि? हाँ। चपरासी? अभी नहीं ज्वाइन हुआ है। अच्छा, अच्छा। हाँ। ये तो सबका ज्वाइन कर दी सी है। ये सरकार और तार आया है, ओकरे बाद तब आए ना हम। पहले फोन चलत रहा, तार आई है। अब तार आवत है। ड्रेसवा कौन मेर पहिरे हो साहब? जल्दी में रहन तो अभी नई नई पोस्टिंग है तो कौन में पहिरे? कि ऑनलाइन मंगावा? ऑनलाइन से पर से आया है। अब इतना बड़ा रजिस्टर ई बैगो में आपके आवत होई? अब बैगवा भाई छोट बड़ा दे दीस और छोट मंगाई बे है। हाँ। हाँ। तो ई मने नहरिया कहिया खोदावा जाए? नहर अब ट्रैक्टर आई, एका गाँव जोती और रेलवे पर मड़वाई थे, यहाँ आई। हाँ। ओकर बाद खोद के ओकर बाद वो अपना रास्ता चला जाई। और ना खोदे दीन जाए तो? खोदे कैसे? एक साइन कर दे, गौवा भर रजिस्ट्री हो जाबो, सब उल्टा बाज जाबो। हाँ। हाँ।